नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। हाय, नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। का भे मोटकी दुलहिन, यार सवार, यार सवार, यार सवार करे है? रुक, रुक वहीं। बता, बता, का भे? उ का है ना अम्मा, बनवारी जी कहत रहन कि रतिया बैठा है, अबहिन तक ना आइन। कहत रहन होत भिन्नैया पहुँच जाब। उनके खातिर तरह तरह के पकवान बनाए है, अबहिन तक दिखाए नाहीं दिहिन। अब फोनो करी ने, फोनो ना उठावत हन, स्विच ऑफ बतावत बाटे। अरे मोटकी, तू झूठे परेशान होत है, हाँ? रही बात फोन का, तो होइ गया है बैटरिया खतम, हाँ, तो फोनवा स्विच ऑफ बतावत होई। नाहीं अम्मा, यस बात है तो हम शांत हुए तन खुदे, यस नाहीं बात है, हमार जियरा बहुत घबरात बाटे। ए मोटकी, चिंता कइ लेत है, हाँ, फोनवा वनवा नाहीं लागत बाटे, अबहिन तक पहुँचिस नाहीं बनवरिया, हाँ, ज्यादा चिंता कइ लेत है, ऐसन कौनो बात नाहीं है बहिनी, जा, जा, जौन करत रहे तो कइ ले, जा खाना वाना बनाए ना। बड़की जीजी नमस्ते, अम्मा नमस्ते। सदा सुहागिन रहा ललका, हमेशा खुशी खुशी रहा है। खुश रहा ललका, खुश रहा, दूध पूत से भरा रहा। का बे हमारे जीजी हो, तोहरे चेहरा से मालूम चलत है तो खुश नाहीं हो जीजी, कौनो बात है का? का बताई ललका, हमरे झिनकू पापा कहत रहन रतिया बैठा आई, अबहिन सुबहिया पहुँच जाबे, हाँ, लेकिन अबहिन तक नाहीं आइन, 10 बज गए, हाँ। कहत रहन कि हमरे पसंद के कुल चीज खाना बनाए दी, पूड़ी, कचौड़ी, पकौड़ी, हाँ, कुल चीज। और कुल चीज बनाऊ दीन हम, हाँ, सराध बाटे, लेकिन अबहिन बनवारी जी आइन नाहीं। अब फोन करे रहे ना, फोन स्विच ऑफ बतावत बाटे। अरे जा हमार बड़की जिज्जी हो, तू काहे चिंता करत हो जिज्जी हो? आ ये बड़का जना, हाँ, तू टेंशन ना ले जिज्जी हो। चिंता कैसे ना करी ललका, चिंता ना कैसे करी? जानतू ना, ई जुग जमाना बड़ा खराब बाटे, हाँ। उ तो बात बाटे बड़के जीजी, लेकिन तू ज्यादा चिंता ना करे जीजी हो, आ जइहें। अरे हाँ दुलहिन, तू चिंता ना करे, ते चिंता करत है तो हमरो चिंता होत बाटे। ये बड़के जीजी, चला थोड़ा टहर वहर आई जीजी हो, तारे मन भी शांति मिल जाई जीजी हो, चला खेतवा देख आई कन्ना के। नहीं ललका, हमें जाए नाहीं मन कहत बाटे, हम नाहीं जाब। नहीं, नहीं मोटकी दुलहिन, ललका सही कहत है, जा, जा टहर यार। जा टहर आओ, तबे तारे मन शांति मिली, ठीक बाटे? हाँ। ठीक बाटे, अम्मा इतना कहा तो जात ही टहर आइब। हे भगवान, हमरे बनवारी बेटो के सही सलामत घरे पहुँचाए दिए। मोटकी हमार बहुत परेशान होतिया। बस हमार लड़के लोग ऐसे खुशी खुशी रहे और हमें का चाही? का बताई, इतना देर से ही खड़ी है, लेकिन अबहिन तक बनवारी जी दिखाई नाहीं पड़ी हमें। बहुते गुस्सा लागत बाटे उनके ऊपर। आवे, आवे तब खबर ली थे उनके अच्छा से। जिसका तुम्हें था इंतजार, देखो वो आ गया, आ गया। आइयो बनवारी जी। हाँ, हाँ, हमार दखना आई तो गई ना। बहुत रवैया, बहुत रवैया। हम जानी कहाँ रह गया, अबहिन तक तू आए नहीं, कहत रहे कि सुबह सुबह मिल जाब। हमार तो जियरा एकदम धक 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 करत रहा। जाने ते मन में का का ख्याल आवत रहे, तू नहीं आए रे जब हमसे मिला। हाँ। अरे, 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 बस, बस, बहुत होइ गया। माने हम यहाँ से तोहसे मिले आए हैं कि तुहे रोज देखे आए हैं? तोहरे आँखें को आंसू नहीं देख सकते हम, ठीक बाटे? रोवा ना, हाँ, नहीं तबे हमहू रोए लागब। नहीं राई, तुम्हें रोए करो जरूरत नहीं बाटा। तो हंस दिया तो, हंस दिया एक बार तो। आहे तू हंसे में ना बहुत खूबसूरत लागत तू, हाँ, तो हंस दिया एक बार तो और। ले हंस दे ना। बस, यह हमें चाहिए, हाँ? तू हमेशा हंसते रहो, हाँ? तो बताओ, हमरे खातिर का लाए हो तू? कौन गिफ्ट हमरे खातिर लाए हो? अरे गुलब्बो, तहरे खातिर गुलाबी साड़ी लाए ही, हाँ? ओका पहन के एकदम तू गुलब्बो लगबो, गुलब्बो, हाँ। राम जाने हमरे पसंद के साड़ी पहनबू, एकदम कहर लगबू, कहर बरसैबू, कहर, हाँ? एकदम, जैसे कि 19 साल के लड़की लगबू, हाँ? पहन लेबू तो सड़िया हमार। अब दिखा बनवारी जी, हाँ, अपने पसंद के सड़िया कस लाए हो हमरे खातिर? बस सड़िया भर लाए हो कि कौनो और गिफ्ट लेके आए हो हमरे खातिर? अरे ऐसा कैसे एक गिफ्ट लेके आए तोहरे खातिर? अरे तोहरे खातिर चार पांच गिफ्ट लेके आए, हाँ, लेकिन दू ठो बहुत इम्पोर्टेंट गिफ्ट बाटे, हाँ। अच्छा, पांच गिफ्ट लेके आए हो हमरे खातिर? हाँ, हाँ, पांच गिफ्ट लेके आए तोहरे खातिर। आ देखा, तोहरे खातिर लाए है, ई गुलबिया सड़िया कैसा बाटे, बताओ तो देख के, ई हरवा कैसा बाटे? वाह, राम जाने सही में तोहार पसंद का ना हम का कही, इतना सुंदर पसंद करे हो कि का बताई। ई तो लड़कियन के भी फेल करे है अपने पसंद का चीज लेवे में। राम जाने कहते दोनों चीजिया बहुते गजब बाटे, बहुते गजब। चला, अब गिफ्ट विफ्ट बहुत होइ गया, देख लियो, हाँ। अब एक आध गाना सुनाई दिया हमें कि मन खुश होइ जाए, फिर जाई हम, हाँ। हाँ, सुनाई तो रुका। कहतनी देख न भुलैया राजा जी, बतिया हमार हवा में न उड़ैया राजा जी, एक ठी सुगा कर लुगा ले ले अइहा राजा जी, हाँ, एक ठी सुगा कर लुगा ले ले अइहा राजा जी। ई बात है, सुगा का लुगा चाही, ठीक बात है, अब की बार आए तो लई आए। राम जाने तो सुगा का सड़िया पहिनबू ना, एकदम पटोला लगबू, पटोला, हाँ। जा बनवारी जी, में लाज लागत है, जौन मेर कहत हो आप। अरे, अरे, अब हमसे कौन शरम? या हमारे बड़के जीजी, तू काहे रोवेलु ए जीजी? रोवा ना, ठीक बाटे, हाँ। तहरे ना बनवारी जी मिल जइहैं, हाँ। चिंता काहे करेलु? बच्चा थोड़ी ना जौन भटक जइहैं, रहिया मेला मेली मढ़ाई जइहैं। अरे हमारे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, अरे जीजी तो बर्बाद होइ गयो दादा, तो बर्बाद होइ गयो जीजी। अरे मोरी मैया हो, अरे मोरे बपई हो जीजी, राम जाने कहाँ थे जीजी। अरे बपई हो, अरे मोरी मैया। का भा रे, का भा, बता का भा, का देख लिया जौन जीजी जीजी कह रहे हैं तब से, बर्बाद कैसे होइ गए रे हम? अरे हमारे मैया हो, अरे बपई हो जीजी, अरे नगवा नगिनिया जीजी, नगवा नगिनिया देख लिहिन दादा, देख लिहिन जीजी, देख लिहिन जीजी हो। अरे का, कैसे नागिन नाग देख लिया रे ते जौन आहा आहा करत है तब से, हम तो दिखा। अरे मोरे जीजी हो, हऊ देखा जीजी, हऊ देखा दादा। आवे ने तो बताए कि हमके घरे तो खेल नहीं है, आज खा गया बना नीक है।